पहिले मैदान के कोई देखात ना है का यार? आवत ना है। पहिले बैठ ली है। ए मेहमान! कौन है रे? कौन है रे? फोकस कीजिए। मेहमान, फोकस कीजिए। सामने से फोकस कीजिए, पाछे से। का है बे? चलिए सारे पेशाब कर ले। लगभग 4-5 हफ्ता हो गए हैं। अरे खोली जो बे, खोली जो। यार, आज एकदम खोल के सूसू करब। अरे मजा आ गया है। अरे मोरी मारी। अरे साला। कैमरामैन, फोकस कीजिए सामने वाले पे। का हो रे? फोकस बे, का है बे? कैमरामैन, फोकस करो सामने। सामने फोकस सामनवा का रखा हो बे? सामने फोकस करो। पगले हो का रे एकदम? कैमरामैन, सामने फोकस करो एकदम। पिछवा कहाँ घुस? हाँ, खींच साला, खींच। सामने से। साला न्यूज में डाला हो का ये? अरे मत ससुरा मारा में बात सही हो जाबे। कैमरामैन, सामने का रे? फोकस करो डोरी के नीचे। हाँ, बस, डोरी नीचे। अरे पगले का बे? सामने से फोकस करो। कौन है, कौन है तू लोग रे? हम लोग मीडिया वाले हैं। कौन मीडिया वाला बताओ? वही जो सचिन झरचेलू लाल मीडिया वाले हम लोग हैं। कैमरामैन, सामने से फोकस करो ऊपर। कैमरामैन। भाग जन मारा भैया के खींच के। फोकस करो तुम। सारे सूसू करे में। फोकस करो। कैमरामैन। सारे समनवा का रखल हो रे? सामने से एकदम फोकस करो। डोरी के नीचे। अरे तो पगले हो का रे? फोकस करो। पिछवा? कैमरामैन, सामने फोकस करो। रे ससुरे, कहाँ से आ गए बे? बस, मीडिया वाले थोड़ा थोड़ा समझो। बस ससुरा, रुक, तोका बताई। कैमरामैन, हाँ, रुक, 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 बताई। फोकस करो, फोकस करो। अरे बाप रे बाप। ससुरे, सूसू करे में हमें दिखावत है ना, मीडिया वाले बहन। बाप रे बाप, पहले हमें पेशाब करे दो। अरे मोरी माई। ए साला पहिले, ए घुसो पहिले, देखल जाए ससुरा। यार, केहू देखत ना हो यार, रुको ससुरा के। पहिले हम, पहिले मैदान के कोई देखात ना है का यार? आवत ना है, पहिले बैठ ली है। कैमरामैन, सामने फोकस कीजिए। कौन है? फोकस कीजिए, फोकस कीजिए, सामने से फोकस कीजिए, पाछे से। का है बे? फोकस कीजिए पहले। ससुरे कहाँ घुस गए? कैमरामैन, फोकस कीजिए। रे तो सारा कुल्लुआ तो करे दे। पाछे से फोकस कीजिए पहले। पगले हो का रे? कैमरामैन, फोकस कीजिए पाछे से। ससुर जहाँ बैठे तहाँ ससुर चाहे आवत हिन। कैमरामैन फोकस करो, कैमरामैन फोकस करो। ई ससुरा फोकस का है चीज? हमरे ना समझ में आवत है। जब देखा तब कैमरामैन फोकस करो, फोकस। ससुरा कहीं आगे से कहीं पिछवाड़ा से सारा घुसा देत हो। हमरे खुदे ना समझ में आवत है। कैमरामैन फोकस करो, फोकस। सारे पिछवाड़वा कनका खींचे थे सारे ससुरा काम में नहीं आवत है। कैमरामैन फोकस करो, फोकस करो, कैमरामैन फोकस कीजिए, कैमरामैन फोकस कीजिए। का हो रे? फोकस कीजिए सामने वाले। ससुरा कहाँ इनमें खींचे थे रे? सामने लीजिए पहले, फोकस कीजिए कैमरामैन। पगले का रे, पगले का? हाँ? कैमरामैन फोकस कीजिए। पगले का? पाछे से फोकस कीजिए। अरे तो साले कहाँ डलबे रे नेटे पे, कहाँ डलबे बता? फोकस कीजिए कैमरामैन। डलना साले ने तुमको नहीं आता। अरे तो मारा भाई सही हो गया ससुरो। कैमरामैन फोकस कीजिए। अरे तो छोड़ दे यार जिंदगी। फोकस कीजिए कैमरामैन। मेरी माई रे माई। फोकस कीजिए पहले। अरे छोड़ दे यार, लड़के बच्चा है यार। नीचे से। हमारा लड़के बच्चा है नहीं यार। नीचे से फोकस कीजिए। अरे तो यहाँ कहाँ पिछवाड़वा सारे खींचे थे रे? नीचे से, सामने से फोकस कीजिए। मेरी माई रे माई। कैमरामैन फोकस कीजिए। करत करत हमार जिंदगी झंड कइ दे हैं। ये बाप रे बाप, चली नहाए ले यार। कहीं ससुरे फिर न पहुँच गया अब भाई। चला, नहाए लिया जाए पानी भर के। गजरा लगावनी, बिंदिया सजवनी, गजरा लगावनी, बिंदिया सजवनी, सैया बिन ना दुनिया के डाली सैया। कैमरामैन फोकस करो। कैमरामैन फोकस कीजिए, फोकस कीजिए, अच्छे से फोकस कीजिए, पाछे से, एकदम पाछे से फोकस कीजिए। कैमरामैन कहाँ से फोकस कीजिए। जिए न देबे का? नहीं, नहीं। फोकस कीजिए। मैं जिए न देबे का? तुम फोकस कीजिए, कैमरा जिए न देबे का? फोकस कीजिए। कैमरामैन फोकस कीजिए। नीचे फोकस कीजिए। अरे, कहाँ खींचत रे? फोकस कीजिए। हमारे वीडियो वाले आए भाई, इससे कोनो फोकस कीजिए। इधर हटाइए पहले तुम, हटाओ, छोड़ो इसको। कैमरामैन, तुम नीचे से फोकस कीजिए, नीचे से, नीचे से फोकस कीजिए, फोकस कीजिए तुम। ये ना कहीं फोकस करो, फोकस करो। लड़के बच्चा है। फोकस करो तुम। ससुर, दिमाग बंद कर दे। फोकस कीजिए तुम पहले। अरे तो कहाँ नीचे फोकस करो, पाछे से पहले फोकस करो। जरूरी है कुछ खींचा। फोकस कीजिए कैमरामैन। हाँ सर, जरूरी है कुछ खींचा। तुम फोकस करो। खींच, खींच, फोकस, खींच, खींच। इधर से लीजिए, सामने से, सामने से फोकस कीजिए। फोकस कीजिए कैमरामैन, फोकस कीजिए कैमरामैन, तुम फोकस करो इसको, फोकस करो, फोकस करो।